काम तोका करे के बा, नाटक तोका करे के बा, तू सीखा, हम का करे सीखी? हाँ, सही कहत हैं दामाद जी। थोड़ा बहुत नाटक तू सीखे रहबा ना, त आगे चल के काम आए, समझा कि ना भाई? गेहूं दाए के धइले घरे में, अब फुर्सत होइ गई। भगवान हमरी के नाईं नालायक बेटवा पतोह केहू के न दें। अब पतोहू, ए पतोहू, एक लोटा पानी दे तो। सरवा थक के एकदम चूर होइ गई बाटी। हाँ बाबू, का हुआ है? एक लोटा पानी दे तो। पूरा पगलई बाट्या का बाबू? का भा? बगले नलका के बैठा बाट्या, यह लोटा रखा, वह बाल्टी रखी है, रोप के पी नाहीं सकते, इतना बड़ा आलसी इंसान होइ गया, हाँ? अरे काम कइ के आवत बाटी, तोहरे के नाईं बैठ सोत नाहीं बाटी। अच्छा ई बतावा, गेहुआ दवाई गेवा? अरे तू दवावे के बात करत बाटू, गेहूं आई घरे में। का बात करता है? हाँ, रख दे घरे में गेहूं। चला ठीक, भर के देत है पानी। जल्दी, जल्दी, जल्दी दे। अगर पानी न मिले ना, आज हम मर जाबे। अरे देत ही, देत ही, ला सोखी ला। हाँ। हाँ, पिया। देखा ता बाबू गेहूं दाई धई दे बाटेन। पिछवारे, पिछवारे लई चलो कहूँ पीपर के तरे, हम आवत हई, पकड़, पकड़, जल्दी पकड़। एका बेच के हम ना चलबे वाटर पार्क में। अरे उठावा, दम लगावा। उठा तो ना बे। ले चले जल्दी, जल्दी, जल्दी। तू ओके चला, हम एके आवत हई। ए, हे, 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 ए मैडम, कहाँ चलू, कहाँ चलू? तहार 15 दिन से तबीयत खराब रहा, जब से गेहूं कटत रहा। गेहूं काट के, दाए के, दे दे घरे में, तहार तबीयत सही होइगी? अरे बाबू, अबे हमार तबीयत पूरी तरह से ना ठिकान बा, हल्का हल्का ठिकान बा। हमार पेट बहुत ज्यादा झरत, उहे जात ही बगिया में। अरे घरम त बा लेटरिन। अरे घरम लेटरिन बाटे जानता है, भर गया बा लेटरिन, मार गन्हात है, यही बरे बगिया में जात ही। ठीक बा, जा, जा। हाँ। चलबू? आइए। हाँ। रखा, जल्दी रखा। केकर गाड़ी पाइ जाऊ? अरे, एक जने से मांगे गेहुआ बेचे बरे। चला, ठीक बा। हाँ, हाँ, रखा, जल्दी रखा। अरे बाप रे बाप। तू जानले से जानता हूँ? हाँ। पकड़ के बैठे, हम चलाई। चल, ठीक बा। हाँ। तू चलावा, तू चल करा। लक, तू केकर गाड़ी मांग ले हो? अरे, हम मांग ले है गेहूं बेचे बरे, केहू गाड़ी मांग लेबै। तोरे बहुत दिमाग बा। और ना, का बिना दिमाग के कही? चला, चला। चला, चला। बैठे, जल्दी बैठे। बैठे, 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 चला, चला। आ, बेटा, ए, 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 सामने तोहर बाप हन, हमार गेहूं छीटत बाटू तू, हैं? ए, सारे काटै दावै भी हम, ए, बेचै भी तू। हम सारे सारा कलाकारी समझ के, ई तोर प्लान न हो, तोरे मेहरारू प्लान है, हैं? अबले बीमार रहू। हमार प्लान कुछ ना हो, जाना कि नहीं? हमार तबीयत खराब बा, निक के दवाई देवावत नाहीं बाटे, हम एका गेहूं बेच के हॉस्पिटल में एडमिट हो गई। हाँ, हाँ बाबू, हाँ, ये गेहूं बेच के ना इनका अच्छे से दवाई कराउब, जेकि इनका रोग जौन बा ना हमेशा के लिए ठिका जाए। इनकरे जौन रोग पकड़े ना हम कुल जानत बाटी, जब काम परे ना बीमार हो जाए, जब काम खतम हो जाए, गेहूं बेच के शॉपिंग करत जाबा सारे तुसे। बाबू, हमार बात ध्यान से सुन ले, जानते हैं? सुना, सुना, फालतू बात ना आई। जवन लोकल डॉक्टरी में 10-20 के दवाई रोज देवावत रहे ना, ओसी आराम ना होत। इनका अपना गेहूं बेच के बड़ी हॉस्पिटल में भर्ती कराब। इनका 1 रुपया न दे दवाई के, अपने महतारी बाप से मांग ले दवाई के, और तू सारे कमा, आज एक निकरा शहर, हमरे घरे में तोर कौनो जगह नाहीं बाटे। बाबू, लादा गाड़ी पे, लादा, हे लादा। ऐसे लादे सारे, ऐसे लादे। ए, उठा बताओ मुड़े पे। लादा, लादा। हमार गेहूं तुसे लादे सारे, हैं? अरे लादा, लादा। भाई तो बाबू, हमार गेहूं ना बिचाए बस। बिचाए बाबू, समझा करा बात। गेहूं ना बिचाए। अगर गेहूं बिचाए, तोरे बाप के लाश गिर जाए, तब गेहूं बिचाए। बाबू, समझा करा, मेहरारू के ज्यादा दिक्कत हो जाए, कल के बेचारी मर जाए, त का होए? मर जाए, तोर दूसर बियाह कराओ, लेकिन ऐसे पतोह ना चाही जो कामचोर रहे, काम परे बीमार हो जाए, एक काम खतम हो जाए, बढ़िया बढ़िया कपड़ा पहन के ऐसी बात नाचे ना लागे। हे, हे, पकड़ा। हमरे शरीर में खून गेहूं ना बिचाए। बाबू, मार हो जाए। मार हो जाए, मार हो जाए। ए बाबू, का रे? धर गेहूं। ना धरब। धर दे। ना धरब। कैसे ना धरब? कैसे है गेहूं? कैसे ना धरब? आज हम देख ले। पतरकी हड्डी में बहुत ताकत बाटे। जान दे। ना जाए दे। कैसे? ना जाए दे गेहूं आज। इनका देखा, लंका डाइन भाई लड़त बाटिन, गेहूं भी काटे भी कभू ना आई खेतवा में। हाँ, तो हमार तबीयत खराब, कई बार कही, हमारे शरीर में खून पानी कमी बाटे। तो गेहूं छोड़े भी तभी तार सही होई गई। ए, छीना। बाबू, समझा करा राजू, एकर दिक्कत हो जाएगा, जौन अंदर का ना उजरका खून ना सुखाई गया बा, एकर ना दुई बोतल उजरका खून चढ़वावे के बा। इनका पियरका खून पियावा, उजरका खून कौनो जरूरत नहीं बाटे। पियर खून कब होत है? तू मनबा ना, रुक जा हे, बाबू के हम मारते, तू एकर गेहूं छीने। या बजरंग बली, तोड़ दे दुश्मन की नली। या, उठा, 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 लादा। लादा, लादा, लादा। गेहूं हमार न जाए। उठा। गेहूं हमार। बाबू कहत है, जा कि चाहे जे बचावा। गेहूं हमार न जाए। अरे, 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 फिर जाए। अबला नदी के आड़ू, हई की तार चलाकी निकल गया। ऐसी अच्छा तू कहूँ बगिया झाड़ी वाली में छिपा होता, हम हुआँ या गेहूं निकलवा ली, नाहीं कहन चला हुआँ रोडे पे। तोका कहे जल्दी से बैठे पकड़ के, अगर जल्दी से बैठे हो तो गाड़ी स्टार्ट करके फुर्र हो जाइत, लेकिन जौन 1 घंटा साड़ी समकियावत हूँ, साड़ी सेट करत हूँ, तबे आराम से फैशन में एस बैठे हूँ। भगवती के आरो जगहिया कहाँ रहे हैं? बैठते ना रहे हैं। चला चुपचाप घरे, तोहर बड़का शॉपिंग हो जाए, बड़का वाटर पार्क हो जाए। काम कर, अपन मोबाइल बेच के चला, हमें वाटर पार्क नहवावा। चला बैठा, दाचिंगा रतिया। हमरे ही एक काम परे त ना, इनका नानी, माई, दादी कुल याद आ जइहीं। जब अपने नैहरे काम रहे ना, धवड़ चली जइहीं, कटावे बनावे। हमरे ही रही बीमार हो जइहीं। रुका, अब इनके माई के लिए फोन लगावत बाटी, हम अपन बिटिया लिया जाए, बहुत देख ले हम। अब हमरे बस के नाई बा इनका झेल भैया। एक तो सरवा फोनवा ना जात। राकेश, बिट्टी के हियाँ से फोन आवत है। उठा के देखा तो। हेलो। हेलो। कहाँ बाटू? अरे हम खेते में बाटी। खेतवा में का करत बाटू? अरे बोझे पे चढ़ के बैठी बाटी। बोझे पर उतर जा और जल्दी से हमरे हियाँ चली आवा। का भा? जल्दी से चली आवा बस। हाँ? हे ननका। हाँ। बिट्टी के हियाँ से फोन आ रहा, ओकर बुढ़वा ने कहत है कि जल्दी से हमरे हियाँ चली आवा। लागत है कौनो इमरजेंसी पड़ गई का? तो जातू काहे ना आए? जातू काहे ना, का अकेले जाबे? और का? सोवत है तू खेतवा में आइके। चल जल्दी से, चल जल्दी से, घरे में से गाड़ी निकाल, चल चले के बाटे। हाँ, ऐसे कहत हूँ जैसे गाड़िए खरीद के दे दीने हो, जौन घर में से गाड़ी निकाल दे। हाँ, ई तो सही कहत है, हम तो भुलाए जाइत है। चला ऐसे पैदल ही सीधे। पैदल लिया चलबा, बहुत लेट लागे। अरे चाहे जौन लेट लागे, आवा। चला। हाँ बा। आवा जल्दी जल्दी। घरे में गाड़ी बटबन की, कहीं घरे में से गाड़ी ननका निकार निकार। अरे नदी गाड़ू भुलाए जाए थे, कमने घरे गाड़ी नाहीं, नहीं तो का बरबरात है, लिया चलता है पैदल ही ने। गाड़ी हो तबले दीदी खिए पहुँच गया होई। हाँ तो चला चलता ही है। हाँ आवा जल्दी जल्दी। आवा डली डली। अरे राम हो, पैदल चलत चलत एकदम थक गए। कहाँ गएन, केहू देखात नाहीं है। समधी, ए समधी, कहाँ गया? आवा त, आवा, हम आइ गवा बाटी। उठा तो बताती, उठा, उठा, उठा। का भा? अरे बहुत माटी लाग बाटे। हाँ? उठा तो, हाँ। अरे रहा दे हो तो ऐसे ही भले रहा, कौनो दिक्कत ना। हाँ। अब बतावा। अब बताई? अब तू सुनो अपने बिटिया के कारनामा। जब हमरे इहाँ कौनो काम परे, तहार बिटिया बीमार हो जाई, खटिया पकड़ लेही, ओकरे 52 ठे रोग पकड़ लेथे। जौनी दिन हमार काम खतम होथे, तोरे बिटिया के रोग छोड़ के भाग लेथे। बताओ तू अपने बिटिया के सीखे के पठाए बाटू हमरे हियाँ? इही बदे तू हमका बुलाया है? और के थाई बुलाया, पहाड़ ना गिर पड़ा बाटे। अरे देहे यहाँ मनई के जवन है, कब बीमार हो जाए, कब ठीक हो जाए, ओके केहू थोड़ी न जानत है। हमहू कहत ही देहे यहाँ, जब जब कमवा पड़थे तब तब तहार बिटिया बीमार पड़ जाती ने। ढेर खटवा लेत होबत का होए? एक तिरिन अबे तक छुए ना बाटिन, जब से आई बाटिन, कहत बाटू ढेर खटवाई लेत है। अरे भीतर तो काम धंधा करत है, खाना साना बनावत है। अब देखा बूढ़ा, हम फालतू ना बकवास सुने चाहित, अपने बिटिया के तू बुला, अब्बे लियाई जा अपने घरे, हमरे हियाँ एक पल न रह पाई हो। इही बदे तू हमका बुलाया है? हाँ। इही बदे? और का? अरे हमार इतना नीक सूख बिटिया बाटे, जवन आए कभी काल बीमार होई गई तो तोहरे पहाड़ टूट गवा। जितनी नीक सूख है ना, ओसे तो उहे पनाह बाटे तहार बिटिया, एक काम न करी। और तो और आज के बात सुनो, हमरे घरे में चोरी होई गई। कैसन चोरी होई गई हो? अरे चोर घरे का हो तहार बिटिया, गेहूं चोरा के ले जात रहिन बाजारे में बेचे। अरे समधी, अब का जवन आए बीमारी के नाटक लगावत रहा, अब चोरी को लांछन लगावा मेरे बिटिया के ऊपर, हमार बिटिया चोर ओर नाहीं है। अपने बिटिया के बुलाए के पूछ ला, हमरे बेटवा के साथे जात रहिन बाजारे में बेचे गेहूं, कहे कि बाबू हमार तबीयत खराब बाटे। अब बताओ, जेकर तबीयत खराब रहे, उ सजा धजा रहे, बढ़िया साड़ी पहने रहे? अरे तो जात रही दवाई के, तो का भा साड़ी न पहन के जाए, वैसे जाए? अब देखा, फालतू ना, अपने बिटिया के बोला के लिया तू। अरे दामाद जी, खुश रहा, खुश रहा। सारे नहीं तो हमार गोड़ कबहू ना छुआ, आइ के इनकर पट्ट से गोड़ छुई लेत बाटा। घरे के मुर्गी दाल बराबर, तू आ घरे के, तोहार गोड़ का करे छुई? ओसे ज्यादा हम सारे तोसे भी आए के बाटी। हाँ, तू बिहान रहा। बोलाबू? हे बिट्टी, बिट्टी हियाँ आवता। घरे में बैठ सोते हुई, उनका कौनो काम रहता ही नहीं आए। अबे काबू कहीं माई बहुत तगड़ा बीमार रहे। हम कहते हमरे रानी का करे डिस्टर्ब करता, सोवत होइहैं, उनका नींद खराब हो जाए। अब बतावा, अब पूरा गेहूं अकेल काट के दाएं ले जाए घरे में धरे, तहार बिटिया और तहार दामाद दुनू जने मौज मारत बाटेन। का बिट्टी, हम ई का सुनत बाटी? नमस्ते मम्मी। अरे खुश रहा, हम का सुनत आई देखत हूँ? का सुनत क्या है का? नहीं बतावा अपन कलाकारी अपने महतारी के, जवन तू करत बाटू हमरे घरे में। ई बुढ़वा बना माई, मारे बा हमार जियब हराम कई देहे बा जानू। आज एक महीना से हमार तबीयत खराब बा, ओहे 2 रुपये 4 रुपये वाली दवाई खियाए खियाए मारत हमार तबीयत और खराब कई देता। हमारे शरीर में ना खून है ना पानी है, सब सुखाई गया है। वही गेहुआ बेच के जात रहे हॉस्पिटल में एडमिट होए, तब तक बुढ़ौना पहुँच गया बा। कहत है गेहूं बेच बेच ओका उल्टा उपयोग करतिया। अब तुहिन बताओ का करी हम? जैसे तू झूठ बोलत बाटू ना, भगवान करे सही सही हो जाए। बतावा, इनकरे खूने न बा, न पनिये बा, तो बतावा कैसे चलत बाटी लख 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 लख। अरे समधी, काहे गुस्सात हा? देखत हा हमरे बिटिया गाल ओल एकदम चुचुक गवा बाटे, यस दुबराई गए हमार बिटिया। देखा, देखा, देखा। हमार और हमरे मेहरारू के एको गलती नहीं ना, 100% नहीं बुढ़ऊ गलती है। ए, नहीं गलती है। हमार गलती है, कैसे है बताओ? जब तू दवाई के पैसे न देबा, ओकरे बाद गेहूं न बेचे देबा, आखिर अपने मेहरारू दवाई कराई त कहाँ से कराई? ये कैसे बीमार हैं बताओ तो हमें, कहाँ बीमार हैं? बताबू? अरे कैसे बीमार है का बतावत है? खून पानी कमी बाटे, एकदम कमजोरी हुई है, तावर आवत है, जहाँ देखो बेहोश हो गिर जाए थे। ऐसे ज्यादा बोले के मन ना करता, पेट में एकदम कमजोरी हो गई है। ठीक ठीक, हम समझत बाटी कुल। जब गेहूं काटे रहा तू खटिए पास ओलेरी रहू, उठ नहीं पावत रहू। जैसे गेहूं कटाई दवाई के, कैसे उठ के चली आओ? अब बतावा। हम कहिए सोचत हई पैसा दा, पैसा दा, दवाई कराई। सारे इतना दिन मेहर बसा बना, मेहरारू गुलामी जिन करा, एक दिन पछताबा। अरे कमजोर बा देह में, चक्कर आ जाए, गिर जाइए, दीवारी में लड़ जाइए, मूड़ फूट जाए, ओकर दवाई तू करउबे? मम्मी तू का करे फालतू है, चली आओ बुढ़ऊ कहे, बुढ़ऊ एक नंबर के बेवकूफ इंसान है। अरे हमका कुछ बताएन ना, खाली कहेन जल्दी से तू आवा, तो हमहू भागत की आई गए। ए बूढ़ा ए, हाँ। बहुत हो गया, तू इनका लिए के निकर हमरे घरे सब भाई, निकर तुरतई। अरे समधी, लड़किया हवै, ओकर नादानी बोखा माफ कइ देना, एक मौका और दे दे समधी। लड़किया ही ने, लड़किया ही। चुप रहा, जब इनकर बेटवा गलती नाहीं मानत है, तू का करे इनकरे आगे गोड़ हाथ जोड़त या? इनकर बेटवा तो इनकरे साथे रहत ही। अरे तू चुप। इनकर क्रिया करतब कैसे बा? ए, का? आप सुनो, हाँ। ए अकेल न जाही, यो सार हमरे घरे से जाए बहरे, तहार बिटिया और तहार दामाद दुनू सारे हमरे घरे से जाए बहरे। समधी, काव कहत हा? पूरा गांव देश वाले काव कहिहैं? गांव देश का हम झेल लेबे, तू निकला बस हमरे घरे से। देखा समधी, हम अपने बिटिया के समझाए देत बाटी, एक मौका और दे दे। हे बिट्टी, हे पूरा काम करा करा, गोरू बछरू के खाना पीना, माजनी धोनी, और ऊपर से ना बुढ़ऊ कपड़ा लत्ता धोई देवा करा, इनके गोड़े मुड़े तेल धई देवा करा, इनका टाइम टाइम से खाना दई देवा करा, पानी दई देवा करा। कतौ से बुढ़ऊ आवे ना, तुरंते पानी लेके खड़ी रहा करा इनके सामने। अरे इनकरे आगे अगर हम आपन सर फोड़ देब ना, तब उनका कमई लागे। 4 बजे रात उठी थी, बनाउब, खियाउब, माजब, धोउब, तीन तीन चार चार ठी भैंस यहाँ कोयर पानी करब, इतना टाइम निकल जात है, 1 मिनट के इनकर सामने ओलरई ना हम, अगर ओलर गया तो इनकर गाल फाट जाए। 4 बजे उठत हो? हाँ, तो? 8 बजे के सीरियलवा देखत है हमार मौसी, तहार नानी। बाबू, हमार तू बात ध्यान से सुन ले, ठीक है? ताहू सुनाओ सारे। मेहरारू हमार हमेशा काम करत है, रातिन को उठ जाए 4 बजे और फिर 8 बजे सोए राती में, मतलब भिनौखा में 4 बजे उठे, राती में 8 बजे सोए, पूरा दिन ऐसे लगी रहे। और तू चक्की पे आटा ना पिसौता, घरे जाते में आटा पिसवावत है। हमार मेहरारू आटा पीसे, रोटी बनाए, खियाए, कुल काम करे घरे के। अबे कम बाबा, एक काम करे, तुम्हारे मेहरारू भगाए दे, साथ में मौज जाता ही, वही निवासा लेके रहा। हाँ, निकल, चल, निकल, निकल। नहीं। हम तो ये चाहते ही बाटी। अरे, अरे, समधी, तू काहे मानत नहीं है? हाँ, है, पर बस एक मौका, एक मौका और दे दे। साथे हम चलब अपने मेहरारू के, तू ले चला, हम निवासा ले। अरे, वो कहाँ निवासा ले? नहीं, हे समधी, इतना हम अपने बिटिया के समझाए दिहे ना, तू खुश बाटा कि नहीं? इनका कहते समझाए दे, अंतिम मौका देत बाटी हम। हाँ, ठीक बा, एक मौका और दे दे। जानते बेटू, लाठी के मार खदेरब। चला, ठीक बा, इतना समझाए दे ना, इनका लगे थे अंदर और समझाए दे। जा, जा, जा। चला। हम जाई समझे आई। जा सर, जा। लैट्रिन कहाँ बा? बहुत तेज हमार पेट पिरात बा। आओ सारे, हमरे मुड़वा बैठ हगले। मुड़वा नीचवा करे। अरे सारे, जा सारे बागी में, जा, जा, जा। कौनी ओर बा बगिया? जा सीधे देखा, जा। ठीक बा। जैसे बहिन वैसे भाई, पगलेट सारे। उ विवाह मटन दुनो मिली। बुढ़ऊ के सामने इतना काम गिनाई तू, हम करत करत मर जाबे। अरे तू पागल ही हो, ऐसन कौनो बात नाहीं है। जौन बुढ़ऊ के सामने कुल कहे ना, कुल झूठ फूर बोले है। जहिए ना तोहका भगावे ना तोहका रखाई। और सुना, नाटक करत हू, सही से ना कह पाऊ तू। ऐसे पेट पकड़ के चिल्ला लेवा करा, "अरे बाबू हो, अब ना बचबाई बाबू हो।" जहिए जानी ना पावे, शक ना होई। हमका देखत हू, तहार बाप आज तक कौनो काम हमसे ना कराए पाएन, बस ये नाटक खाली खेली थे। हाँ? हाँ, आ दवाई ववाई सबके सामने ना दू चार ठे खाई लेवा करा, नुकसान उकसान ना करता ही। दवाई नुकसान नहीं करे? नाही, खाई लेवा करा, नाटक बढ़िया से करा करा। सीखा, सीखा, हमरे माई से कुछ सीखा ना, दिग्याड़ू का हमार मुँह देखत है भगवती के नातू। काम तोका करे के बा, नाटक तोका करे के बा, तू सीखा, हम का करे सीखी? हाँ, सही कहत हैं दामाद जी। थोड़ा बहुत नाटक तू सीखे रहबा ना, त आगे चल के काम आए, समझा कि ना भाई? सूंघा जूता, सूंघा जूता। ई का होए? आ जूता हमार गन्हात इतना बतना, गन्हात ना, अगर मनई सूंघ ले त मर जाए। आज तक हमारे जूता ना धोएन, लेकिन इनका हम ना कहे तू काम करा। तब बतावा, इतना निक मनसेधू पाए हऊ, तनी धोई वोई देवा करा। धोई देना तोहार। हाथ गन्हात कैसे बा? अबे वो दिन बराते गए रहा पड़ोसी खिए के धोए रहन तोहार कुल कपड़ा। तो सूंघ देखा। हट जा ना। तो गन्हात कैसे भाई? बकचोद, तोरे सहूर संस्कार ना है, हमर माई के जूता सुंघावता, हाँ? तोहार सहूर संस्कार तोरे माई के बता दे, जूता ना सुंघावता, ठीक बा? अगर साफ कियो तू गन्हात ना। हाँ, तो उनका बताई दियो, तक देखा गन्हात है, सुंघाव जरूरी रहन, हाँ? हाँ, जब तक सुंघी तब तक जान न पाइए। हाँ, जान न पाई। मुँह में डाल दे तब जान पाई, स्वादो मिल जाए। अब तू से आपस में लड़त हट गया, चली बुढ़ऊ के लगे। हाँ, चला ना। जितना बताए है ना, उतना ध्यान देहे रहू है। चला ठीक बा, लेकिन अगर बुढ़वा हमसे जबरन काम करवाए ना, तो जान लो हम भाग जाउब नैहरे। अरे, तो इतना नाटक करू, जहियो जानी न पावे ने। चला ठीक बा। हाँ, चलत जा। चला। चला, दामाद जी। चला। आवा। चला जा। अच्छा, अलबा कि ये बेटी ने बैठे हैं। आवा। हाँ। जानता है समधी, ए समधी। एक घंटा से काम मथत बाटू अंदरवा। अरे तू सोई लिहे? और का? ए गजब कुर्सी पे बैठे बैठे सोवता। हम अपने बिटिया के ना एकदम अच्छे समझाई दिहे बाटी। खूब निक समझाई दे, नहीं अबकी लाठी लाई मार खदेरब हम। अरे तू टेंशन जिन ले, समझाई दिहे बाटी ने कि तोहका जाला ना एकदम अपने आँखी के पलकों पे रखी ही। एका बरधवा के समझाई दिहू। अब बढ़िया समझाइन जानते हैं बाबू, अच्छे समझाइन तब तो एक घंटा लाग है। का का बताइन, थोड़ खमाक बताइ तो। कुल बढ़िया समझाइन कैसे काम करे के बा, कब तोहार सेवा करे के बा, गोड़ दबावे, तोहार धोती धोवे के बा, हमेशा तोहरे लगे जानता मेहरारू मारना, आइटम फाइटम लगी रहे, तू एकदम जवान हो जाबा, जवान। हाँ। हाँ। तो जानता ही बाटा, हमरे मरे के बाद ही कुल जमीन ये तोहरे से एक नाम जाए। हाँ, हाँ। अगर बदमाशी करत जाबा, लिख देब दूसरे के। नहीं, दूसरे के ना लिखे, तोहार सेवा पानी बराबर होए अब। ठीक, ठीक, ठीक। हाँ। चला ठीक बा, तब हम जाई अपने घरे। जा, लेकिन आवत रहो, मिठाई उठाई नहीं लेके आऊ। अरे तू ऐसे इमरजेंसी में बोलाइन लिहे है तो का करी, तनी अच्छे से बता दियो तो आराम से आइत मिठाई उठाई लेके। ठीक, ठीक, जा। ठीक बा, जात ही। हाँ, जा। हाँ। जा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। का भा? अरे, तार गोड़वा ना धरे। अरे, खुश रहा दामाद जी, खुश रहा, हाँ। खुश रहा। ठीक बा, तहार बेटवा बड़ा संस्कारी बाटे। संस्कारी जितना हम जानत बाटी, तारे सार गोड़ धरत है, हमार सार कब्बो ना धर, इतना बड़ा से इतना बड़ा होइ गया। अरे, ओका कुल छोड़ा, कहते दामाद जी ना, हाँ। हमरे बिटिया ख्याल रखे रहा, ऐसे मानत रहा ना। ठीक बा, ठीक बा। हाँ, जात ही। हमार बाय, ख्याल बाय। रखे चाहो जी रखे। जा। बाबू। घेटा से मुले यहाँ खाई मिठाई। बाबू, बाबू जौन समझाए ना, ये अब कुल करिहैं। ठीक बा, जा घरे में, आज के बाद ना जौन तोहार माई के है ना, ओका कुल काम किहू। चला ठीक बा। जानता है बुढ़ऊ, हाँ। आज के बाद तोहार ना दिन रात खूब सेवा करब। ठीक, जा घरे में रिच के ताजा ताजा पकौड़ी छान दे तो। हाँ, लेके आवत ही। जा सारे जा।